तैयारी करते हैं। तैयारी कुछ ना है। अरे तो सब सारे ऐसे सोचा था कि हम सब सारे सोचा था कि हम ऐसे आगे ना बढ़ी। ऐसे ही गाँव में कोई सीखा नहीं, ऐसे ताश गोली खेली बस। चल बे, चल, चल। अगले दिन में काश खेले, वैसे निकाल दे यार। ये तो निकाल दे। देखा तो है। पता ना कहाँ घूमत है यार। अग्निवीर वाले में है, मतलब छँट गवा रहे। तो अब की पता ना का करता, वैसे बैठा ही है घरे दुआरे। बैठा, उनका पता ही ना हो कि सीआरपीएफ की भर्ती निकरी बा। हाँ हो, चला देखी जाए तो घरा अगर मिलत हुआ तो चला लेके चली फिर। चला फिर अब। पता ही ना हो। राउंड 3 हो। मिलबे ना करते कहियो। मिले तो बड़के ग्राउंड पे लेके फिर दौड़े रहा। अरे, रुको, रुको, मोनू भाई तो यहाँ बैठा है। का हो भैया? यहाँ बैठा है? का करी? अरे, घर गवा रहे रे। ऐसे अग्निवीर में फेल भा रहा, खड़ा रहा कर, बैठी ना कि दौड़ तुरंत। का? तोरे घरा गा रहन है। तो गएन तो कहा तहाँ भैया, वो कहाँ घूमत हो, तुरंत ही जा घरा देखे, यहाँ चाहिए दुकनिया बा। का भाई, अर्जुन, का बात बताई भाई ना। ओह नो! हम छँट गएन भाई, घरा वाले भाई लात मार के भाग गएन। केवल खाए भाई घरे जाई थी भाई, ये जान ले गारी खाई। सुनाई। अरे पहले राजू, सुन ले राजू। छँट गया का, हरदम छँटबे करबा, नहीं खुशखबरी आवे। खाई, खानो खाई, गारी खाई। हाँ। पेट भर गया भाई। समझ ना आत बा का कर दे, हमार मन कहता है मुंह दुकान चाय खोल के बेची और कुछ नहीं। अब दुकनिया पास पुरन की बैठे है, आने ना। वो सोचत रहे ना, आज हमकी दुकनिया खोल दी, चाय न बेची, प्रधानमंत्री बनत। का कहा तो कुछ खुशखबरी बताई दी। बतावा यार, कुछ दिन से एकदम अग्निवीर में फेल होई गए रहे ना? अरे भाई ना, सीआरपीएफ वाली सीआरपीएफ वाली नौकरी निकली बा। अरे यार राजू नहीं के। अरे पता ना रे, चला दौड़े। चला सही में। अरे चला घर दे निकाले यार। निकाला निकाला यार, चली। यहाँ से गोड़ा बटोरा पड़ा है। बहावा तू निकाल के जल्दी से बहावा यार। यार, बस तू जगजे उठा लेगा तो। चला, नौकरिया में चार ठीक है ना? नौकरिया में चार जैकेट मिले। जैकेट से टेंशन लेता है। उतरबा हुआ यार। निकाल, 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 निकाल। रुक जा भाई, रुक जा। ये जान ले भाई, गोड़वा में ये जान ले, तार तरा। अरे यार, ये बात यार, सुनो आके पूरा। और तो भैया बताओ, का हाल चाल है? सही? एकदम ठीक है भाई, हाँ, दुकान का दौरा कराई। ये जाए भाई, नरेंद्र मोदी अब कौनो भर्ती सर्ती नहीं करी है। हाँ भाई, ये करत रहे तबे फेल भरे हाँ। अरे यार। निहुर जात है यार। जाने ना यार, बहुत दिन हो गया यार। एक्सरसाइज कुछ चला हुआ है अब, चला, एक्सरसाइज करा जाए, बहुत दौड़ लिया। बहुत दौड़ा है। चला, बता, थक गया भाई। हाँ यार, सब भुला गया भाई यार, छोट था तो हम तो। अब ए, सीआरपीएफ में जनता ना, अग्निवीर में तना, सिर्फ अग्निवीर में दौड़ दे निकाल देना। ये हमार डंडा वाला जंगल में आगे आगे ला हाथ अरे बस कर, ऐसे एक दिन लेटा भर दे, ऐसे लेटा भर दे। हाँ। तू बनिया, ऐसे तू एक लेटा। हाँ, हम यहाँ लेट गए। चला। ऐसे लेट के। हाँ। इधर से। हाँ, बस, ठीक है। अब मारा। 70, 80। बस कर, बस। मजा आया? अब दूसर कौन यार? अब दूसर कौन? चला। ये बहुत दिन हो गया, वो वाला ना करा। कौन वाला? डंड बैठकवा। कौन वाला डंड बैठकवा? बतावा, हम भुला गए। यार, बहुत दिन हो गया जाने। मजा ना आया हो। चला, पेड़वा लटका जा, थोड़ी जौन कम वम होई, बाढ़ वाढ़ जावा जाए तो। अरे, हमार लंबाई ना दिक्कत हो, सीआरपीएफ पूरा हम जानी थी। का ना तो यह घंटा जाना तो यह करे यार, तब बात दूजने तोहरिन जाती। ना राजू, अब छोड़ होई। चार बात अपने घर पर ना वो है, कहाँ कहाँ हेन तेन बतिया। हमसे ज्यादा ना, सुबेरे उठी तो गरियावा जाई, सोई तो गरियावा जाई। इनसे मिला, कितनी गतिया हमरे सबका है। अरे, दौड़त है सब है भैया, एक जने के ना है, चला तैयारी करा, बहस ना करा ढेर। ध्यान है, 4 तारीख यार, मैं तो सुन बड़ा दिल के यार बताओ, बिहार पर कौन पड़ जाने का है। तो का करी, जब हमें संझवा के रतिया में पता लागते ही जुनिया दौड़त है। चला ठीक है, बिहान फॉर्मो डाला जाए ना। घरे दो तीन अभी 5-6 दिन, अभी 22 तारीख ले लगभग हुए ना। हाँ, बिहान फॉर्मो हाँ, बिहान फॉर्मो डाले का। ओह नो! तैयारी आज से शुरू है। चला ठीक है भाई, ये जाने खाया ना उठाओ। अरे भाई, पकड़ी ना पावत है। पकड़ी ना पावत है राजू ने। पकड़ा। अरे यार, छोड़ ना, तंग हो, ए। उतरा, उतरा, उतरा यार। अरे, मजा आ रही है। हाँ, ऐसे चला, अब चिल करे कहाँ? फोन के करे। दादा आता इन्हों सब मारी है यार। सब बतिया तो दादा। नहीं हुई ये बात। मारा हूँ, तू मारा भाई। दौड़े चले के बात है ग्राउंड में। ये राउंड तो मारे ना यार। जहाँ तू मिला, तो घरे तक चला, बक्सी दौड़त दौड़त। हाँ, हाँ, तब घरे। क्यों रे? मार भैया, मार, जल्दी करा है, लेट होता है वो। मलवा बुलाए रही यार। भाई, अरे यार, जानता है, कमजोर मनई उठाए दे, भाग, तू निकाल ले जा। ये बस पकड़ा। ताकत बहुत है, पकड़ ले यार, पकड़ा, पकड़ा, ऐसे मार ले भैया, वही पसीना अरे आता है। यार, मजाक ना है। जब हुआ तो ये ना कहा हुआ, जब हुआ उठावे छोड़ दिया। अब मैंने इसमें बहुत ताकत है, मैं कहा यार, भाई, परसों ही आया, उसके बाद है ना, मैंने देखा कहा, ये देखो, छू पावत है, लेकिन पकड़ पाओ कि ना यार? पकड़ के पकड़वाए ना, पकड़ा खुद के। भैया, भैया, सुन महाराज, पसीना भाई के पकड़ लिया। ऐसे भैया की बहुत उठी है, वो खड़ा रहा और गुस्सा में इतना तेज मारी थी ना, मार, वो मारा, ऐसे मार ऐसे देना। मार, देवलिया फूट गया, गिर गए देवलिया। ठीक है। देवलिया काम देखा था हमका तो। या, यहाँ पर तेरा खेल तब से भी झूलत रहा है। हाँ। क्या देखा? पकड़ी ना, पता है, तब लेकिन ना जो ज्यादा पकड़ लेगा, ज्यादा हाइट ना है। ये सोच न हमारे धक्के अरे, ये था। हटा दे यार, मोनू भाई, इनका तो खा दी हम। हाँ, हाँ, पकड़ा है। दिखावा, दिखावा, दिखावा। तीन चार बार गिर पड़त तब हो, लेकिन पकड़ के दिखाओ तुमका। पकड़ के दिखाओ लेकिन। अरे, दौड़े के बाद। चाहे जैसे पकड़ के, चाहे पाँच दाम हाँ, पकड़, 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 जल्दी कर, टाइम हो गया बाटे। देखिया, यक्का दाम पकड़ ले। मारी, कैदा मारी। हाँ, यस कहा था, 500 दाम मार दिए भाई, बताओ ले। ये। चुम्मा ना ये ऊपर ले जा, चुम्मा ना ले। तब भाई, वहाँ तेल ले जा रहा, छोटे, छोटा। ये भाई। बहुत थक गए ना। चलो, दू राउंड मार ली, बस ऐसे घरे चला जाए। ये एक लात मारे, गिर गया रहा घर से। अब बताओ, कल दे तो हम पड़े हैं। अब चल, तू पहले कही थी। चलो, पकड़ा। अमा मन ना यार, तू कही। अरे यार, लात मार दे रहे। अरे ना। पकड़ बताओ। अरे ना। अरे, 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 हमार मन ना है। हटा, आज हम अकेले कह दी तो। क्यों रे? अरे, तू कहाँ, कहाँ तो, लेकिन हमार पूरे ना है मन का। हमार ना, आज ही बात है। आज इतवार है। नहीं, आज इतवार ना है। आज मंगलवार है। आज मंगलवार है। आज बजरंग बली दिन, आज रेस्ट पे हैं। आज बजरंग बली रेस्ट पे हैं। हम हो रेस्ट। तो चला, एक बाद में उठा दे, चला। चला, मजा आएगी, चला, फार्म भरी पहले। हाँ, फार्म भरी। हाय गाइस, तो आप सबको हमारा वीडियो कैसे लगा? और जिन भाई साहब को, मतलब, जो अग्निवीर में छंट चुके हैं, उनसे हमारा हाथ जोड़ के निवेदन है कि सीआरपीएफ की भर्ती निकली हुई है, 4 तारीख को फॉर्म डाला जा रहा है, तो कृपया फॉर्म जाके डालें। और हमारी वीडियो कैसी लगी, आप लोग कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा। बाय बाय दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नमस्कार।